तो हम तोसे शादी करब, तोका शादी करा के ले चलब बम्बई, मैं जुहू में घुमाउब। हाँ। छोट छोट कपड़ा पहना जुहू चौपाटी में? हाँ, जुहू चौपाटी में ले चलब, छोट छोट कपड़ा पहना के घुमाउब। ए प्रिया, आवत हऊ? काउ है? काउ करत हऊ हुआँ घरा में? काउ करत ही, काउ बर्तन माजत रहे। लड़के वाले आवत हैं तोहका देखइ, ठीक बा? अच्छा। हाँ, लड़किया अच्छा बाटे, घर दुआर बढ़िया से बना बा, ओकर मुंबई में खोली बा, फ्लैट उलैट बा। अब हियाँ लखनऊ में अभी तत्काल में फ्लैट लेहेस है। अच्छा, तो एक बात बताओ भैया हमें। हाँ। तू जो ना हमार बड़ा भैया, जबान तो ना लड़ावे के चाही, लेकिन एक बात बताओ कि अबे हमार कौन बियाह के हमार उमर भागी जाता है कि तू अबहिने हमार बियाह कइ देवत हा? अरे बात उ नाई है। हाँ। लड़किवा गए देखे, ओका हम देखे के बाद फिदा होइ गए, नशा पत्ती कुछ नाई करत। लड़के एकदम 100 लड़के में एक लड़के बा। अच्छा। हाँ, यही नाते गए ओकर हिस्ट्री लेके आई है? पूरा हिस्ट्री निकाले ही हम। हाँ, अब हम बियाह उआह करब ना, पहिले बता बिया बाती ले खेरबू तब वैसन लड़के पउबू तू। हाँ, हमें जरूरत नाई ना। अबे हमार कौन उमर निकली जाती है, बुढ़ाई गई का? अरे बुढ़ाई जाए वाली बात नाई बे, ठीक बा? गाँव में देखत ही 50-40 साल के भाई बिटियन पड़ी हन, बियाह ही ना भवा बाटे। अरे उनका से छोड़ा तू, लड़के थेरत हन, पावत हन एक्कौ? पावत नहीं है, जल्दी करबे ना करते हैं बियाह उआह। अबे हम पढ़ते में बियाह उआह करब ना। के मंगरू के बाबू के देखा, लड़के हेरत हन, पावत हन, हैं? चला ठीक बा। हाँ, लड़के सही बाटे, कइल बियाह। कब अइहीं? अरे अउते होइहीं। आज ही अइहीं का? हाँ, आज ही अइहीं। तू तत्काल में सब कुछ कइ लेते हैं, ओकर बाद जब सब कइ लेबा तब हमें बतउबा, खबर देबा। अरे देख ताक ले, ओकरे बाद बियाहवा अगले साल ये होइ जाए। अगले साल ये होइ जाए, पता नहीं का तोहे खदेरे के लगी बाटे। खदेरे वाली बात नाई ने। लड़के सही बा, बियाह शादी होइ जाए, ठीक बा। चला, तू ना अपने मूड़े के बोझा हटावे चाहता, सोचता बहिनी के बियाह कइ दे, अपन आराम से ऐसे रही। तू हमार बात ना समझता हो। काउ ना समझती हैं? अरे, जैसे हम लड़कियों के हियाँ पहुँचे ना, वैसे दूसर एक लड़की वाले आए हैं देखे खातिर। अगर वो हामी भर देते, हाँ, ना भर दे तो भर दे। देखा, हमरे किस्मत में जहाँ बियाह लिखा होए ना, वहीं होए, चाहे लाख केहू कुछ भी कहि ले। हाँ, जा तैयार होइ जा, आवत होई देखे खातिर। हाँ, जात ही। हाँ, जा। बोलत हई। माई, उतरत हऊ। पहुँच गए? नाही, अबे लंदन बाकी का। का चिल्लात है? हमें हर देखे चलत है, बड़ा गरमात है। तो तोहार बुद्धि ना काम करत बा। पूछ लेत, कौनो बेकार होई का? बेकार ना, निक होई बा। हाँ, चला तब। चलब नहीं, रुका रहा अब। खड़ा रहता काहे ना, हमार का जाता है? आवा और बात सुना। शादी एकदम क्लियर हो जाए के चाहिए और यार उल्टा सीधा ना बोलू। हम का करे उल्टा सीधा बोली? हाँ। हाँ। और जौन चीज केहू हिसाब से केहू कौनो कमी ना निकाले लागू, लड़की में ई कमी बा, पानी ना सही से पियास, दाना ना पियास, हे ना कियास, हाउ ना कियास, ऐसे कई कई ने तुम्हारे 20 रिश्ता कैंसिल किए है वो। ठीक बा? जना हमही के भोगै के बा, हमही के बाय परै के बाटे। हम तो चार दिन बाद निपुर जाबै, वही भोगबा तू, चाहे लूज रहे, चाहे लंगड़ रहे, चाहे कानी रहे, चाहे कोतर रहे, अब की मान लेब ना। हाँ। हाँ, ठीक बा, चला। चली? हाँ, चला। आओ। आओ। माई आवा। जय राम। जय राम, जय राम। बैठे, बैठे, बैठे। माई बैठे। बैठे। माई बैठे। अरे राम हो। यहाँ गर्मी बहुत ज्यादा है हमारे मुंबई में ना। हाँ। इतना गर्मी नहीं होती है वहाँ पे। हाँ, हाँ, हाँ। हाँ। प्रिया, ए प्रिया। का है भैया? आइ गए हैं देखे वाले, जा पानी वानी लेके आवा। नमस्ते। खुश रहा। नमस्ते भैया। जा लेके आओ, लेके आओ जल्दी। हाँ। ए, ये है लड़की है? हाँ। और ना, मैं वहाँ गोकुल धाम में, गोरेगांव में, हाँ, हाँ। मेरा दो रूम है, हाँ। उसको अब डबल करवा रहा हूँ। डबल? हाँ। भैया, पानी। पागल नहीं ते नहीं, तोहार बियाहवा होए, यही लड़किवा है। हाँ, ठीक बा। अम्मा, पानी। और कौनो बर्तन नाई न, मीठा उठा नाई तोहरे घरे? मीठा त रहन, लेकिन आज कुकुर खाई ना है। अरे राम रे, और कौनो बर्तन नाई रहे, बाल्टी में पानी पिया जाता है? बाल्टी में हमरे यहाँ पानी पियाइन जाते, रिवाज है। अच्छा बतावा, कई तक पढ़े लिखे हू है? हम? हाँ। पढ़े नाई ही। तब? सिलाई करे है, पार्लर करे है, सब कुछ करे, लेकिन पढ़ाई नाई करे है। अरे तो पार्लर करे हो, सिलाई करे हो, ई कौनो का खाए के दे? पढ़े लिखे हो तू, नौकरी कर तू, जवन आए चट्टे पैसा हुआ उतई। पहिले इनका पहिले मना कइले का, ऊपर से नीचे हर ओर झांकत आए। देखे आए हैं तो देखइन बदे आए हैं ना। अरे तो हम लूड़ी लंगड़ी ना, यही ठीक ठाक है एकदम। माई, हाँ? सारा जौन है ना पूरा पूछताछ कइ ल्या, हर चीज क्लियर कइ ल्या और पूरा एकर चलवाई देखवाई ल्या, एकर जौन है बोल चेक कइ ल्या, हर चीज चेक कइ के तब बतावा। केथा बदे तू आई है दहिजरू क नाती? बहन नहियाई देब कौनो पाई निकार के त कहबा हमार इतना नहिवाई देहू है, अपन देख ला, अपन बोल बतियाई। हम लड़किया ही, हम सिर्फ ओकर शकल देखब बस, हमका गोरी लड़की चाहिए बस। तो गोर तो बा और हर चीज कुल बात करा तू। एक बात पूछी तोसे? हाँ। तोहरे सड़िया पड़ोसन के मांगे हऊ। अरे, ऐसन कैसन बोलता हू? हमरे बम्बई में जानता हू ना, साड़ी के ना, साड़ी में पूरा अलमारी भरी बम्बई में। फैक्ट्री है? फैक्ट्री ना होई, पूरा अलमारी साड़ी भरी बे। अब ओकरे बाद एक एक साड़ी हमार माई रोज पहने थे। और ई बतावा, हाँ। ई शर्टवा तोहरे एक मंगनी मांगे आटा है कि टंगुआ है? नहीं, तोरे बाबू का है। तोहरे बाबू नदीगाड़ू ना है, मतलब देखो तोहर ई ना शर्टवा टंगुआ जैसे ब्लाउज। अच्छा। वैसे तू कहीं तक पढ़ा है? तोका पता है ना हमरे सब के बारे में? का? हमार ना बम्बई में गोरेगांव में ना दुई रूम बा, ओकर तोड़वाए के ना चार करता है, ऊपर दुई रूम और हमार जानता हू ना बिजनेस चलत बड़ा बड़ा। और तोका तो बस बा बोल देहू। अरे वो कुल छोड़ा, लेकिन ये बताओ पढ़ाई कितना करे यहाँ? पागल, ज्यादा जिन बोल। ठीक बा। तू कितना पढ़ाई किहे हो? हम नाई पढ़ी। तो नाई पढ़े, फिर का हमका पूछत हो कितना पढ़े है? देखो, मेहरारू ना घरे में रहे का है, मनसेधू क बाहर रहे का है, तो पढ़ा लिखा जरूरी हो। हमरे रुपया बा, पैसा बा, शोहरत बा, धन बा, दौलत बा, गहना बा, हर चीज बा, जमीन बा, जगह बा, और फ्लैट बा, कुल रूम बा, खोली बा, तो हमका जानते हो काम जरूरत नाई बा। मिठाई उठाई लियाई है? नहीं, मिठाई, छोटी छोटी बात हम लोग नहीं करते, हम लोग बड़े लोग हैं। अरे, जब तू लोग छोटी छोटी बात नहीं करते, तो जो नहीं, मिठाई उठाई लेके आवे के चाहिए ना। हम लोग मिठाई नहीं लाते हैं, हम लोग ना पैसा देते जाते हैं। अभी जब जाएंगे हम लास्ट में, तुमको पैसा देंगे। काजू कतरी लिए हुआ? हाँ। ठीक बा। हाँ। तब सब फिक्स समझी। भैया, तू कुछ बतिया। माई, पूछ ले। बेटवा हमार पूछत है ने। पूछे, पूछे, पूछ ले। आँख देख ले, पूछ ले। कान देख ले, नुकुरुआ देख ले, गोड़ हाथ देख ले। ये बतावा, हाँ। तोरे गाँव में केहू देखे ना आवे, देखो लड़किया उड़के देखो यार, वो पिछवा स्कूल झाँकत रहन, उन्होंने भगावन हन के, भगावा को भगावे। जाए दे, देखे दे ना। एस थोड़ी होत है, देखुआर आवे, अब गाँव वाले बगली वाले झाँके। का बच्चा? आँखें बरे बनी बा भैया। आवत हो त आवा, लगा से देख ले, आवा, आवा। रात भैया, यहाँ आवा। जाए आवा। तो वो सब नहीं, मना कर दे है हम सब, नहीं। अब तोरे गाँव को लड़कियाँ ना देखे हैं ना, आए के बिलिम्स केहू झाँकत हैं, केहू बहरे झाँकत हैं, एस थोड़ी होत है। अब देखा, अगर देखुआरी करावे तो कुछ है के बोलाए लेके चाहिए। अरे लड़कियाँ हैं राऊ। तू पिया, तू पिया। हम ना पिए, तू पिए माई। हमरे हियाँ नहीं बाल्टी के पानी केहू ना पिए, रिश्तेदार के पियावा जात है। अच्छा, मतलब साफ सफाई ज्यादा है? नहीं, ई ज्यादा बाल्टी ना लेटरिन में यूज होत है। का भैया, का बोलत हैं? अरे, वो कुछ नहीं कहत बा। मजाक करता ही। अब तू बताओ, तू का चाहता है? का? हाँ। अब भाई रखे के तोहका बाटे ही है, अब हम का कहब, दोनों जने के पसंद होए के चाही। हमका देखा है न तो मान लो ठीक है, इनका शकल ठीक है। हाँ। हमका लड़की पढ़ी लिखी चाहिए। हाँ। ऊपर से हमका तीन बुलेट। हाँ। हाँ, और 3 लाख रुपया नगद। हाँ। और तीन अपाची। हाँ। हाँ, इतना चाहिए। अच्छा। और सुन ला, हमरे बरातिन के ना, हाँ। नाश्ता में जानता है, चाउमीन, छोला, बर्गर, चाउमीन, पिज्जा, हाँ। एकदम भरपूर जानता है, हाँ। एकदम नटाइल खियावे पड़े। ए लड़की। ए। भैया, नहवाई थी, गर्मी से आवत है। पगलई नहीं, चुम्मार खड़ी रहना, बैठे। अब बरातिन बात करता ही नहीं। बरातिन हमारे सेवा। और से चलाओ है। सहूर नहीं ना का यार, डॉक्टर। ए, भैया, बैठी ना। एक रापट मार, बैठ, बैठ, बल्टी बैठ, बल्टी बैठ। ठीक बा। हमरे बरातिन के सेवा में कोनो कमी ना होए के चाही। हाँ, हाँ। हाँ। भैया हो, हम बियाह ठीक है। करब। अब बात सुना, हाँ। हमरे बराती में ना, हाँ। बम्बई से ही मराठी हैं, मराठी लोग। हाँ। बड़े बड़े लोग हैं, बिजनेसमैन हैं। अच्छा। टाटा, अंबानी, बिरला सब आई हैं। अच्छा। ठीक है, आंडू पांडू मनई ना आई हैं। एक मिनट भाई, तू चुप रहा। हाँ। तो एक काम करही, हाँ। अब तू ना कौनो ऐसे घरे जो ना है अपन बियाह देखा, जहाँ के मनई राजा रजवार हो या बहुत अमीर हो, काहे कि हमरे भैया को उतनी हैसियत औकात बा ना, जितना तू लंबा लंबा फेंकत हा। अरे, तो हम कहत हई, ऐसे मनई कौन पबू तुसे, ऐसे रिश्ता बार बार नहीं आवत। तो का अपन घरवा बेच के तुम्हें दे देही सब कुछ? भाई, कौन कौन व्यवस्था करे पड़े? भैया। ए बिट्टी, तै क्या कहत है? हम कहते रिश्ता कैंसिल करा, दूसर अपन दुआर देखाई। माई है, तू का कहत है? चल जाए के देखबू? देखा भैया, करे तोहका बा, लेक तोहका बाटा। देखा भैया, हम दुई रोटी से मतलब बा, हमका जौन है लड़की करतबी चाही, जइए खाना वाना बनवाए, बढ़िया बढ़िया रिकिम रिकिम के, जइए हमें तीनों टाइम दे खाए पिए के। हाँ। अब भैया बैठ जाई। खाना बना ले तू? हाँ, खाना बनाई ले, बहुत रिकिम रिकिम के बनाई ले थी। माई, तब तो ठीक बने। हाँ। देखा। रेस्टोरेंट फेल है से खाना बनाई थी। अच्छा, कवन कवन खाना बनाइ लेथू? हम खाऊ का बनाइ लेई। हम सब्जी, भात, दाल, रोटी, चावल, आटा कुल बनाइ लेई थी। अच्छा। हाँ। देखा, हमरे माई जौन बा ना, ई दाल, चावल, आटा, चावल, सब्जी नाहीं खात। हाँ। बर्गर, पिज्जा, मोमोज, चाउमीन, ई सब। हम यूट्यूब पे देख के बनाइ लेई थी। हाँ। भाई, देख। हाँ, बनाइ ले। पसंद बा, ठीक बा? हाँ, ठीक बाटे। तब एक दक्षिणा पानी दे। दक्षिणा दे, चल जाए। दे पैसा तब न देई। दे पाई तो तब ना दे, तू का करे आई हो? अरे तो हमका ना दिगाड़ू जब देहे होता घर तब न दे देई थे। ए भैया, अबहीं जानता हा, 4000 के नोट निकली ही, ये सब जने बड़ बड़वा रहे हैं। हाँ, हाँ। चलिए भैया, तो हमसे जाते अपन से देखा, हाँ? तब रिश्ता पक्का समझी हम? हाँ। ठीक बा, तब कुछ देहे जा लड़की के अपने। हाँ, हमसे जाते ही, और ओकर बाद फिर अब तोसे फोन से बातचीत करब। हाँ। कुल चीज क्लियर है, लगन उगन धराई उठे, हाँ? अरे, तू कुछ लड़की के वक्त जब रिश्ता पक्का होइ गया, चला टिंचू टिंचू कैले हुआ। ए, मैं एक रापट मारब, सही होइ जाए तोहार दिमाग। मतलब कहा के भैया कि इनसे जाई आड़े में और कुछ पूछ ले, काल के कौनो बात होई। हाँ। कहा थे लड़की थोड़ा कम दिमाग के लागत का? पता न कम बा कि ज्यादा दिमाग के बा, कुल ना जाने। ए, हाँ। एक काम करे, जा दुनू जने अलगे बतला लेत जा। का जा। बतियाबू? कुछ ना भैया। ना बतियाबू? कुछ ना। ना बतियाबू? ना, कुछ। तब का कहता अलगंठे जा बतिया ले यार? ठीक बा। फालतू यार कैसे भेजा रहा? अरे हम सोचे कि जान बतलात जाए। बतिया को इनका पूछ बतियाबू? बतिया भले चला जाए बतिया ले। हमका कुछ ना बतिया, हमका देखा। चला। हमका कुछ ना बतिया, हमका क्लियर बा, एकदम फिक्स बा हमार। चला, हाँ, हाँ, अकेले बतियाम। चला। चला। चला, ले आई, चला। आओ, हूँ कहती। हाँ, ले आई, चला, जहाँ देखे हो, चला। आओ, आओ। माई, हाँ, हम जा। बातचीत के बाद तू अपन इनसे बतियात रहा, हाँ? हाँ, हाँ, जाते। हाँ। हमरे बाबू ढेर उल्टा सीधा जिन बतियाओ। कवन बाबू? बाबू एनकर? अरे, प्यार से बाबू न कहा थी हम। नहीं, हाँ। देखा, बड़ा भाई ना, जो ना बाप समान हो। चला, ठीक बा। हाँ, अब हाँ, भाई बाबू बनाए ले, बाबू के अपने भाई बनाए ले। कहो भैया, हाँ। बहिनिया तोहार एकदम सही बने? हाँ, सही बे। एकदम फिट बने? हाँ। कौनो कमी तो नाहीं ने? कौनो कमी नाहीं, बस एक चीज कमी बे। कौन कमी? देखा, बहुत करब हम, एक साइकिल दे पाउब और 1100 रुपये दे पाउब, बस। और तोहरे बराती पूरा फुल सेवा करब। तो हमसे का कहता हूँ, मेरे बेटवा से कहे होता है। आवत है ना, उनहु से कहि देत ही ने। हाँ, ठीक बात है। हाँ, अगर सटे शादी करत जा, न करे, न रहाई दे है। आवा। यही बतिया बा, और अंदर चल बा। चाहे देखा, यहीं बतिया, चाहे अंदर चला। अंदरवा का करबो, चरियो में चल के? बातचीत करब, और का करबै? चरी में बात होत है? और कहाँ बात करबै? जानता, हमरे गाँव देश के मनई नीक नाई बाटेन। देख लेही ना, तो रिश्ता एकदम कैंसिल कराई तो दे। आवा, आवा, चरी में बात होई। हाँ, चल। आवा। नहीं, यहाँ आवा। कल कीड़ा गड़ा है। एमन कीड़ा हलब सांप। अरे माई, हमार गांड फाटत बा। ऐसे जिन कहा। जल्दी बोला। कहा तही? हाँ, कहा। तोसे एक ठो बात पूछी? एक नहीं, 10 बात पूछे तू। तोहार केहू से अफेयर उफेयर तो नहीं बा? देखा, हम बम्बई में रही थे, हमार केहू से अफेयर और फेयर ना, ठीक बा? हमार जब मन कहा तो कुछ करे के ना, हम बियर बार में चला जाई थे, लड़की के साथे डांस कर लेते, वो नाच लेते, दारू पी लेते, एंजॉय करके चला पैसे फेंक के। ई सब चक्कर नहीं बा? देखा, हमार कौनो चक्कर बिक्कर नहीं है, जौन हमका एंजॉय करे के होता है, हम बियर बार में जाई थे, पब में जाई थे, पैसा फेंके, तमाशा देखे और रात में घरे चला आई थे। अच्छा, एक बात बताओ, हाँ। हम तोका पसंद रही? तू हमका एक नंबर, हमका तोहार सब कुछ पसंद बा। बहुत निक हऊ, बहुत गोर हऊ, बस तोहारी हल्का मुँह खोड़सान बा। वैसे बताई राजा, हाँ। तुहू बहुत सुंदर रहा, लेकिन ना तोहार दुइ ठी पाँचा पाँचा दाँत आके निकला बा। कौनो बात नहीं, not फिकर, तू सब पैसा वाला है ना, तार लगवाई छोट करवाई लेबा। तुहू बहुत निक हऊ जानता हूँ। हाँ। तोहका देखते ही मन हमरे अंदर बा गुदगुदी होला, तबे हमरे हँसाई आवत बा। हाँ, देखी कहाँ होता है? एकदम मना प्रसन्न होइ गया बा। देखी गुदगुदी कहाँ होता है? हमरे दिल में होत बा। अच्छा। अब का दिल चीर के दिखाई का? नहीं, तब तो मर जावत, बियाहवा कैसे होए? हाँ। हाँ। और कुछ? राजा, वैसे मेरे भैया बहुत गरीब हैं, जितना तू का कहते हैं, डिमांड करे है ना, उतना मेरे भैया दे ना पाई हैं। तो रानी, तोहका पहले बतावे के रहा ना, हम कोनो डिमांड करबे नहीं करी, हम फ्री में शादी कर ले। फ्री में कर लेबा राजा? अब तू चला, बातचीत कुल क्लियर कर ले, बस तू हमका नहीं कहू तो हम तो शादी करब, तोहका शादी करा के ले चलब बम्बई, वहाँ जुहू में घुमाउब। हाँ। छोट छोट कपड़ा जुहू पहना के। चौपाटी में? हाँ, जुहू चौपाटी में ले चलब, छोट छोट कपड़ा पहना के घुमाउब। हाय मोरे राजा, तू कितना नीक है। एकदम मजा आ जाए अब तो हम तुहिन से बियाह करब। गोवा वाले बीच पे, हाँ। जहाँ कहबू तहाँ तोहका घुमाउब। हाँ, हुआ, हुआ। हाँ, बम्बई में कुल चारू एरिया में। ठीक बा, तब तो इहे हमार सपना रहन। हियत गोबर फेंकत फेंकत जिंदगी सिराई गई। और कुछ? नहीं, बस। अब चल जाई? हाँ, चला। चला, कुल क्लियर बात होई बा? हाँ। हाँ, अब हमरे माई के तू कन्विंस कर लेबू, हो जाए बियाह। हाँ, हम कर लेबे हाँ, उनका। चला, आओ, ठीक, चला। चला। आओ। कितना दूर चला गए ना भाई, तक आयन ना आई। अरे, तोहरे बहिनी कतौ लग भागी न जाए, हमार बेटवा बोले बतिया भी न लइके गवा बा त बतियाते ही होए। सही कहत हू। हाँ। बतलाई दे। आ गए। माई, जानत हू? हाँ। सब चीज क्लियर करे, कुल चीज पूछ पछोर ले बाटी, सारा जौन है इनका डिमांड वगैरह, हर चीज हम कंफर्म है। अब तू आपन बतावा। हम का, हम तो तोसे पहिले न कहि देहे रहे ना। हाँ। जौन है तोहका पसंद बा, जान ला हमहू पसंद बाटई। ए चाचा। हाँ। ये सब के हैं? अरे ससुर आई, बार कटवावे। बार कटवावे आई है? हाँ। चुप। सारे देखुआर आई हैं, ठीक बा? वहीं शांत मार के यहीं बैठ, वहीं शाम को मिले रस पर रही, ठीक बा? ठीक। हाँ। तब हम काव समझी? बताबू? काव समझबा काव? अब जाब घरे तब बताउब हम। घरे जाबू तब बताबू? हाँ, फोन करके बताउब हम। ठीक बा, जात जा, इंतजार करब हम। हाँ। चल जा बेटवा। चल, चल, चल। नंबरवा दे दा। नंबरवा उम्बरवा कुल मिल जाबे, कंफर्म हो देबू। ए माई, चला। चला। हाँ। अच्छा, विदैया? अरे जना तोहर बने, अबे विदाई होए, शादी के बाद विदाई होत है। कहा नहीं, पैसवा जौन कहत रहे देबै जात की। अरे मिल जाए, माई चला। चला उठा। आवा। अरे मिठाइयो ना लियो, पैसवा विदैया है। चुप। सहूर नाई ने पैसे के। भैया, हम तोसे सही बताई ना। हाँ। उ लागत है उन्हन सब बियाह ना करी, उन्हन के पढ़ी लिखी लड़की चाहे, एकदम हैंडसम चाही लड़की, काहे कि उन्हन शहर सरातर के हैं ना। हाँ। और बड़ा पैसा वाले हैं। हाँ। लेकिन भैया, हमसे ना खेतवा में तो लंबी लंबी फेंकत रहना, कहा, 1 रुपया दहेज ना लेबै, फ्री में बियाह करब तोहका। ऐसे कहत रहे? हाँ। तब देखा, भियान शाम तलक वेट कई जाए कि जान फोन आवी, कौनो भरोसा ना आवे, आउ सकत है। इंतजार करब, फोन आए कि ना आए, पता ना हमार बियाह होए कि ना होए। देखा बेटी, जहाँ तोहार किस्मत होए, वहीं तू जाबू। अगर उनकरे खिए तोहार किस्मत होए, तू उनकरे खिए जाबू। ठीक बा? ठीक बा। हाँ, टेंशन जिन ले। ये चाचा, एक बात कही? हाँ। यार, आज लड़की देखे से, हाँ। ठीक लेके आए रहा वहीं। चुप, ससुर की नाती, अबे कुछ क्लियर ना है, हम मिठाई खाते हैं ना। नदी गाड़ू हैजा क पीटू बई, जोन है शादी सेट नाई भो ही, मिठाई चापे बरे मुँह फैलाए यहाँ पड़वा है। गदहा के बच्चा। वहाँ मोहना ही लग के मारा ससुर। अबहीं कहि दे हमार भैया कि देखवार आए हैं, जब एक लोटा पानी पियाई दे, तुरंते के लुल्लू लुल्लू कह के निकल लेबा। चला भैया अंदर, दाँत चियारत है बिटिहनी से मुँह लइके। हट। ससुर के नाती।